ई बतावा। हाँ। कहाँ है मनिका? अभी तो हम सोवत हैं। बतावा, का बताओ, औकात यह है गाड़ी बैठे पल्सर पे? कहो, कैसन बहुत शांत होके बैठा है यार। का बताई हो, कुछ सोचत ही। का सोचत? जीवन के बारे में कुछ सोचत ही। यही बरे जौन है शांत होके बैठा है। सोचत ही कि जौन है देखा, बबुओ खतम होइ गया, माइयो खतम होइ गई। अब ये जौन छोट भाई एक ही है, अभी पढ़ावा लिखावा जात है, सोचत है जौन है अगर कायदे से पढ़ लिख लेते। बात तो सही करे, हम तू तो नहीं पढ़े लिखे, कम से कम उन्हें अच्छा से पढ़ा लिखा दे, आगे चल के अपन घरे की स्थिति इतना देखा नाजुक है ना। का करी? कि घरों नहीं बन पाएस। हाँ, बहुत ज्यादा खेती बाड़ी ना है कि खेती बाड़ी बहुत है, खेती बाड़ी कई के जौन है हर चीज पूरा हो जाए। बात तो सही कहते हैं। कमाई धमाई बहुत ज्यादा ना आया है। ई बतावा। हाँ। कहाँ है मनिका? अबे तो हम सोवत हैं, उठाए त अबे उठबो ना करे, मैं कतौ रुका थी, मैं खुला है। बाप रे, बतावा, हम ऋण कर्जा ले ले तेका पढ़ावत लिखावत है। ई पगला जौन है, 9 बज गए, अबे तक सोते ही है। इनके बुद्धि ना आ कि बतावा, माई बाबू ना है, भैया भौजी हैं, पढ़ावत लिखावत हैं, अच्छे से पढ़ लिख ली। इतना समय हो गल, उठत ना है, तो हम का करी? स्कूल कई बजे जाई? एक काम करे, जा जौन है ओका जगावा, और जौन है खाए पिए स्कूल जाए। हाँ, ठीक है जी, और जगा देती है, देखिए उठल है कि नहीं। जा देखा। आवा जल्दी जल्दी, इतना समय हो गल, तू सुतल ना है यार। ये उबे कजनी का करे ला। उठा नहीं का? हाँ, आवत है। बैठिए। ये कहा था भैया, देख, तोका हम इतनी मेहनत से पढ़ावत लिखावत ही, हाँ, अतई 9 बजे तक में सोवत हा, हाँ, बताओ तो कैसे पढ़ाई चली, हाँ? का करी, नींद नहीं पूरी होत है। देख, अपने घरे की स्थिति इतना खराब बा, कुछ बन नाई पाया है। हम तोका पढ़ावे के चक्कर में कुछ बनावत नाई है, सारा पैसा पढ़ाई में चला जाता है। हम सोचत है कि तै पढ़ लिख लेबे, आज पढ़ लिख लेबे, कल नौकरी पाई जाए, अपना जौन है स्थिति परिस्थिति सुधर जाई, घर दुआर बन जाई, शादी ब्याह तोर बढ़िया से हो जाई, समझत है? समझत है? और दूसरी बात, केहू के ज्ञान केहू बांटत ना है, समझे बच्चा? जे पढ़त लिखत है, अपने के पढ़त लिखत है, ओकर ज्ञान आपन जौन है, ओकरे अंदर ज्ञान होत, ज्ञान केहू के देत ना है केहू। तो ओका पढ़ावा लिखावत है भैया, पढ़ ला कायदे से और नौकरी चाकरी पाई जा। तू आए हरदम हमका चोकते रहबे, पढ़ ले, पढ़ लिख ले, पढ़ लिख ले। कितना का हम घुसुर जाई का? ई नहीं कहत है भैया, टाइम से अपन उठ जावा करा, टाइम से अपन पढ़ लेवा करा, फिर जौन है खाए पी के नहाए धोए के स्कूल चला जावा करा। बतावा, जगाए तू भाई क्या तो उठ के, नहीं कि खाना वाना खा ली, स्कूल कब जइबा? तो स्कूल के टाइम तो निकल गल तोहार। का करी भाभी, बताओ तहेन, पैदल हम जाए थी, थक जाए थी, और ओलने के बाद हमका सुबेरे नजर आवत है। कितना हम अकेले पैदल जाई, केहू हमका लिफ्ट दे दे, हाथ रोकाए, केहू रोकत ना साइकिल गाड़ी। ये भगवान, इतनी स्थिति हमार खराब है कि हम अपने भाई के पढ़ावे के सिवा एक ही साइकिल तक ना खरीद पावत ही। बतावा, हमार भाई कहत है कि साइकिल तक ना है। का करी, हम पढ़ाई लिखाई में पैसा खर्चा करी अपने भाई के कि भगवान साइकिल एक कहाँ से खरीदी? पूरा ना कई पावत है घर के खर्चा और पढ़ाई के। सही बात कहत है, स्कूल में सब लड़कियां गाड़ी से, साइकिल से जात होही, हमार भाई पैदल जात है। का सोचत हा? हमका गाड़ी खरीद के दे, तबे हम पढ़े जाब, नहीं जाब हम ना हम। देख भैया मानी, देखा जौन है जैसे तोका पढ़ावत ही ना, वैसे जौन है लाला तोका ना, तोका हम उहो व्यवस्था कई देबे। तू स्कूल जा, तू स्कूल जा, जौन है हम तोहर व्यवस्था कई देबे, ठीक है ना? हमका बहुत जल्दी गाड़ी चाहिए। ठीक है बच्चा, तोका हम जौन है बहुत जल्दी व्यवस्था करब जौन है, तू अपन पढ़े मन लगावा, ठीक बा ना? ठीक है, जात है। जा, देखा जौन कुछ हो, खाना पीना खाए पी के ओकरे बाद स्कूल जा, चला जा। चल भाभी, खाना दे। चला देती खाना। जा खाना खाए के स्कूल जा। यो तो भाई यार, जल्दी चला जाए स्कूल हम। ओ भैया, रुक, भैया, भैया। भैया, हमका स्कूल तक छोड़ देता भाई। यार, तोर रोज कैसा हो गया है? हमेशा पैदल, हमेशा छोड़े के पड़ता है तो, हाँ? अब तोरे पास ये बताओ, यानी बढ़िया स्कूल तो भैया नाम लिखाए हैं, हाँ? अब तोरा गाड़ी नहीं खरीद सकता? अरे यार, छोड़ दे भैया। अरे चल हट, का छोड़ दे? बताओ, चला जा पैदल, औकात यह गाड़ी बैठे के। भैया, यार, अरे हटो। यार ननकऊ, हमका नहीं लिया गए यार। बतावा, बहुत इतनी ज्यादा इनसे मित्रता रही, ओकरे बादो हमका नहीं लिया गए। चल तो पैदल अब अपने भैया समाज के आज जाए फिर कहब कि हमका अब गाड़ी चाही तो चाही। ननकउआ मिला रहा, हमका गाड़ी बैठा के नहीं लिया गवा। ये जाब अपने भैया से कह दे, हमका गाड़ी खरीदा, नहीं तो हम आज बाद पढ़े उढ़े ना जाब, किताब कापी बैग फूंक दे, बढ़ जाई। चलता ही हम स्कूल। गाड़ी बंद होई गई काहे? तेल सब कुछ है। अरे यार मानिक, मानिक भाई। का बा भैया? बैठा है, पैदल जाता है ना? हाँ, लिया चलता भाई। हाँ, बैठा, बैठा। अरे यार, तू कहत रहे, हम थोड़ा जल्दी में रहे, ना बैठा रहे, बैठा। जाना? बैठा भाई, बैठा। स्कूल से बड़ी जल्दी आ गया। हाँ भैया, आज हाफ डे हो गया। अच्छा, अच्छा, अच्छा। स्टार्ट नहीं होता है का ननकऊ? नहीं यार मानिक भाई, एक काम करा यार। का भैया? एक ठेल देता यार, जाना? ठेल दे? हाँ, तो स्टार्ट हुई तब चल, तो लिया चलो। ठेला। ए भैया, ए ननकऊ, ए ननकऊ, रुक जा यार, ए ननकऊ। बतावा, इतना हमसे मेहनत करवाएन, कहन ठेल दे, ठेल दे, ठेलबो भाई, स्टार्ट हो गए, लेके भाग गन। बतावा, सारे का औकात यह है गाड़ी बैठे के पल्सर पे? हाँ, इतना बढ़िया से नाम लिखाए यहाँ, गाड़ी नहीं खरीद सकता है। ऐसे लोगन के हम बैठब गाड़ी पे, और ऐसे गरीब आदमी के हम गाड़ी पे बैठब अपने, तो वो हो ही नहीं सकत। जा बेटा, हम अपन काम साधे। अबे रोता, खाना बनावत थी, पता नहीं कहाँ रह गए, गई नहीं थी, पता नहीं कहाँ रह गई कि नहीं आई। लकड़िया तोड़वा ली, बतावा, इतना मोट मोट लकड़िया कैसे तोड़ी है? लकड़ी तोड़ा बिया का हो ना? तब का, तो वहीं के आवाज नहीं। चला, आवा लकड़ी निकलवावा। चला, जो ना तोड़ देबे, जो ना, चला, चला। चला। चला, चला घरे जाना, लकड़ी तोड़ देबे, और मानिक आई होई ना, खाना वाना दा, ओकर स्कूल से आई होई। चला, आवा चली। चला। चलो, तो खाना वाना खाए, दुकान होई, आई होई स्कूल से। देखा हो, तनी पानी ले आवा। दुकान लेके आती पानी। मतलब पानी। ई ले ले अपन बोरिया बस्ता, किताब कापी, आज के बाद स्कूल के मुँह न देखब, जब तक हमका गाड़ी न खरीदबे। कहो, कैसे इतने बैगो पटकत हन, बतावा, अब गाड़ी मांगत हन, अब गाड़ी कहाँ से आई? देख ले, मतलब इनका जितने जवन है, हम प्यार दुलार देत है, जितने पढ़ावत लिखावत है, अब बतावा, जौन है गाड़ी छोटी चीज अटे, हाँ? हमके समझा के चाही ना कि भैया भौजी ऐसन बाएं, हमरे घरे का स्थिति घरे कैसन बा, तो हमके देख के चलक चाही। अब गाड़ी मांगत हैं, बताओ, उतना पैसा ना, गाड़ी कहाँ से लेके उनके बदे अब? बैग केस पटक देस गाड़ी बरे, कहा था जैसे जौन है हमसे गाड़ी ना है, टूटही साइकिल मांगत बा। अच्छा, हम जाती, जाके खाना बनावा, शाम में का। जा बना ला। का बताई हम, समझ में नहीं आवत है भगवान, अब गाड़ी हम कहाँ से लइ आई? एक पैसा नहीं है घरे में। जितना पैसा कौड़ी जौन आहे रहन, मजदूरी धतूरी कई के आए रहे, लइके रखे रहे, कुल दइ देहे फीस फाकड़ा इनका, कपड़ा बनवाए देहे। एक रुपया ना आए कि सब्जी पता नहीं नून तेल घरे में बा कि नहीं है, ओका हम पूरा करी कि इनका गाड़ी हम कहाँ से व्यवस्था करी, बतावा ले। हे भगवान हो, अब कौन जुगुत लगाई हम? लाखों रुपये तो हम कर्जा लइ चुका ही इनके पढ़ाई के चक्कर में, इनके पहिरावे खियावे के चक्कर में। हम नून रोटी जवन जुहात तवन खाई लेत, लेकिन ई लड़किया से हम कुछ नाई कही। भाई आटे सोचत ही पढ़ लिख लेते। लाखों रुपये से ज्यादा कर्जा होइ गया है। अब चलिए इनके गाड़ी बरे फिर हम व्यवस्था करी। ठीक बा, अगर एकर इहे जिद्द है तो हम एकर व्यवस्था करब। गाड़ी चाहे गाड़ी हम खरीदब, चाहे जवन जुगुत लगाओ। बच्चा के चला खाना खा ला, तो कहते ना खाना ना खा, तो सुन के भैया गाड़ी ना देंगे लिया के। हाँ, खाना ना खाई? ना है, कहते ना तुम्हें गाड़ी लिया के ना देंगे, तब तो खाना वाना ना खाब हम। अरे पगला, खाना तो खाई ले कम से कम, पेट तो भरा रहा। गाड़ी तो हम चलता ही व्यवस्था कहूँ से करबे करब, ऋण कर्जा कई के चाहे जैसे लियाऊ ओका देबे, गाड़ी खरीदब। हमको समझ में ना आवता कि नहीं चाहिए तो खा लियो। भैया कथी जुगाड़ कर गाड़ी लेबे करिए, नो कतना खाना ना खा तो सुन के गाड़ी ना देंगे जाके। अच्छा एक काम करा, अब हमहू जौन है खाब ओब ना बही, जब उहे ना खाता है तो हमहिन खाए का करब? देखा हम जौन है जात ही पैसा के व्यवस्था करे, ओका हम गाड़ी जौन है खरीद के लइ आउब जौन है, जब ओकर गाड़ी जौन है आई जाई, जब खाना खाई तब हम खाना खाई। हाँ, ओकर हर ख्वाहिश पूरी करब हम, चाहे जवन जुगुत लगाउब ओका जौन है गाड़ी खरीदे। ठीक बा ना? करब तो भाई करी। तू जा जौन है देखा खाए पी लू, हम जौन है जाता ही अपन कहूँ व्यवस्था करब, ठीक है? उन्हीं एक जने जौन सेठ हैं, उन्हीं से लिया आए रहे पहले पैसा ना। जाते ही उन्हीं से फिर जौन है हाथ गोड़ जोड़ब। तो इतना कर्जा है, भैया तो पैसा मांगे। अब का करी भाई, आटे पढ़ ले, अच्छी बात है, नौकरी चाकरी पाई जाए कई जान। हाँ, बहुत पढ़ाई जाए, थोड़ा बहुत और है पढ़ाई को ऊपर कोर्स चलता है। तो इतना कर्जा करना है, अब कहते गाड़ी ठीक है, हम जाता ही, हाँ। जा। हम जाता ही, हाँ। ठीक है। तू अपन खा पी ले। क्या बताई, जेका ससुरन के अगर दई दे, त केहू मौके पे वापस नहीं करते। पैसा ऐसी चीज है, जौन केहू के दिही नहीं जाते। एक बार केहू के दई दे, नात रिश्तेदार, भाई मित्र केहू के भी, तो उसी मांगी नहीं जात। चंद रुपया बरे लोग आपन नियत खराब कइ लेथिन। आ हमरे जैसन सेठ महान हन, जे उनकरे मजबूरी में पैसा दे। चली, आज एक आध जने भेटाए त बताई हम। आज हम छोड़ब ने, एक आध जने से पैसा लेके छोड़ब। ए भैया। हाँ। रवि सेठ जानत भैया? रवि सेठ? हाँ भैया, रवि। कौन काम है रवि सेठ से? भैया, कहीं जौन है, उनसे मिले बहुत जरूरी है। अरे, हमका बतावा ना, उनका लड़किया हम है। अच्छा, उनका लड़किया हाँ। है? ए भैया, हम ना जानत रहे, आप उनका लड़किया है। भैया, उन्हें बहुत जरूरी मिले के रहा। अरे यार, हमसे बतावा ना, तब तोका पहुँचाई हुआँ तक। का काम है, बोला? भैया, जौन है, सेठ जी से मिल लेते, ज्यादा ठीक रही। अब आपसे जौन है, ना काहे लाए ही, उन्हें मिल जातन, कुछ जरूरत रहन पैसा कौड़ी के। जय ही बगिया में है, जाने? जय ही बगिया में? और का? कोई सामने वाली बगिया में? यार, बगिया में यार, बोल दिया ना तो का? जय हिंद। रवि सेठ के बेटवा ही आटे, हम ना जानत रहे सेठ जी के बेटवा आटे। चली देखी जना बगिया में कहता है तो बगिया में हो जाए तो काम हो ही जाए। चली देखी तो। आज बिना लिए अरे सेठ जी, नमस्ते सेठ जी। कबे हरकेशवा, ई बताओ, ते आज हमरे लगे कैसे आइ गए? तोर का काम बा? सेठ जी, सेठ जी, बहुत जरूरत है सेठ जी, बहुत उम्मीद लगाए के आई हूँ सेठ जी तोहरे पास। सेठ जी, हमार मुसीबत सुन ले सेठ जी, अब तोहरे सिवा सेठ जी के बा? कबे? हम तोर का मुसीबत सुन लेई? बोल, का मुसीबत बा तोर? सेठ जी, का है ना, सेठ जी, हमार छोटका भाई है ना। हाँ, का भवा तोरे छोटका भाई के? बीमार बा का? नहीं सेठ जी। हाँ। ऐसी कौनो बात नहीं है सेठ जी। हाँ। हमार छोटका भाई जौन है। मर गया? अरे नहीं सेठ जी। हाँ, तब का? बोल ना, काहे बरे देर करते, बोल। सेठ जी, हमार छोटका भैया पढ़त है ना सेठ जी। हाँ, तो बढ़िया बा, पढ़त बा, तब फिर काहे बरे इतना? सेठ जी, हमरे छोटके भाई के आवे जाए के साधन बड़ी दिक्कत होती स्कूल में। तो हम घोड़ा बन के पहुँचाई देवा करी का रोज? नहीं, नहीं सेठ जी। हैं? सेठ जी, कुछ पैसा के जरूरत रहा सेठ जी, वही बरे आपके पास वही बरे आए सेठ जी। साला पैसा के लिए आई बा, पैसा बरे आई है। नहीं करिए जी सेठ जी। अब पैसा के तान न होत तो ससुर हमरे लगे अउबो न करते, हैं? नहीं, नहीं सेठ जी, का है ना सेठ जी। कबे, एक बात बतावा, पहिलवा जवन लई चुका है, ओका कब देबे? ओका ससुर अबे देइ के नेत ही नाही होत बा, तब से फिर आइ गया लेइ बरे, हैं? पहिले ही बताओ, ओका कब देबे? ओका देबे कि देहे के पहिले मरि जाबे? आ तब से आइ गया फिर हाथ फैलाए, "दइ दे, दइ दे।" इतना पैसा नाही फलाने के बाढ़ा बा। सेठ जी, एक बार सेठ जी, केवल एक बार सेठ जी और हमार मदद कइ दो सेठ जी, एक बार मदद कइ दो और सेठ जी हमार, दोबारा सेठ जी एक एक पाई पाई चुकाई देब सेठ जी, जोड़ के पूरा जितना हिसाब रही तोहार से। सेठ जी, अगर आप एक बार और मदद कइ दे सेठ जी, ऐसी कौनो बात नहीं है सेठ जी, हम आपको पाई पाई चुकाई देब साहब, एक एक पैसा जोड़ के देब सेठ जी। जब मर जाबा त ऊपरा से मनी ऑर्डर भेजबा हमरे लगे, ने? सेठ जी, भगवान करे उम्र लंबी रहे सेठ जी, आपके सब पैसा चुकाई देब। और सेठ जी, आप एक बार और मदद कर दें सेठ जी। जा, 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 जा। सेठ जी, आप पैर पकड़ जी सेठ जी। आपसे हाथ जोड़ते हैं सेठ जी, सब पैसा वापस कर दे सेठ जी, हमार मदद कर दे सेठ जी। अच्छा, उठ, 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 खड़ा हो। कितना की जरूरत बा तोका? सेठ जी, ज्यादा ना सेठ जी, एक मोटरसाइकिल लेके है अपने भाई के आवे जाए पर सेठ। मोटरसाइकिल? हाँ सेठ जी, सेकंड ही ले लिया कब। ठीक है, हम तोका पैसा देइत है। कितना चाहे? 50,000 दे दे सेठ। ठीक है, हम तोका देत ही 50,000, लेके आ, लेकिन भूले जिन। नहीं सेठ जी। हाँ? नहीं सेठ। अगर भूले तो फिर समझ लिए, आइ के हम तोरे घरे से तोका मारत की खदेरब और तोरे घरे पे कब्जा कर लेबे। ठीक है सेठ जी। ठीक? ठीक है। ई पकड़। पकड़। हम बेईमान नाई है सेठ जी। ठीक है, जा, जा, जा। तोर काम। बा ना सेठ जी? जा। भरोसा नाई का बे? दे, दे। पूरा भरोसा है सेठ जी। तब जा, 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 जा। ठीक है, नमस्ते। हाँ, जा, जा। एकर भाई पढ़ लिख के आगे बढ़ जाए, अच्छा मौका बा। गाड़ी खरीदे वाला बा ना। हम अपने बेटवा के पहिले मिली तो बताई सारे के। घरे ना जाबे, हम पैसा जौन है सेठ जी देहे हैं, अब डायरेक्ट जौन है जात ही। गाड़ी बहुत केहू न केहू बेचते ही होई, चौराहे उराहे जाए के पूछब जौन है, केहू गाड़ी बेचत होई, गाड़ी लइके तबे हम जौन है जा, तब हमार भाई खाना खाई, हम खाना खाबे, हमार भाई स्कूल जाई। ए चंपा, चंपा, हियाँ आवा हो। आ देखा, आ देखा, गाड़ी सही बा? हाँ, गाड़ी तो सही है। कितने का पड़ल गाड़ी? सेठ जी से 50,000 कर्जा लेहे है और 50,000 के गाड़ी लेहे है, सेकंड आटे, ज्यादा पुरान नाई है ना, अपने मानिक के लिए। अच्छा, सही है। अब उनका स्कूल जाए भरे क होइ जाई ना। हाँ। हाँ, अब मानिक कहाँ बा? सुतल है ना, अभी कहना गाड़ी ना वजह से खाना ना खावला, कितना खाए हुए नहीं है। एक काम करा, जा जौन है ना, जा मानिक के हमरे बोला लिया, कह दा, कह दा जौन है भैया तोहरे जौन है गाड़ी खरीद के ले आन, अब चला तू खाना खाए ले, गाड़ी ले ले, जा। ठीक है, ठीक है। जा। कबू भी गाड़ी तो ना आई ना हमार का दई देहे से। आवा। मानिक। हाँ भैया। आइए। या तोका गाड़ी खरीद लिया भैया। ये पुरान काहे लेके आया? ए भैया, जवन होइ सका भाई, तोहका लिया के कहि दिहे ही, पुरान ज्यादा नाई है भैया, तू चढ़त रहबा, पढ़ लिख लेबा, नौकरी पाई जाबा, तोहका नई गाड़ी दूसर आई जाई। तुमके बदे, जाए बदे, पढ़े बदे गाड़ी हो गल है ना, अब नहीं रहे पुराना। सही है भैया, तू चढ़ा, पढ़ा लिखा, आगे फिर दूसर आई जाई भैया ना। एक आध महीना हमका नहीं चाहिए। अच्छा ठीक है, ठीक बा, तू जौन है पढ़ा लाला, जा तू स्कूल जा। अब खाना खाई लेवा करा टाइम से, ठीक है? खाना खा ला तब जा। खाना खाई ले। ना, खाना ना खाब, अब आउब तब खाब। खाई ले भैया, भुखान हो गया। आउब तबे खाब, खाना वाना ना खाब। अच्छा ठीक है, अच्छे से जाया रास्ता में। ठीक है। या चाबी लगी है। आराम से भैया, धीरे धीरे चलाया। ठीक है, चलावे आवत, इतना अनाड़ी नाई। अच्छा जा। अरे सेठ जी, सेठ जी बैठा, बैठा सेठ जी बैठा। बैठे? सरऊ पैसा जब से लिहा, 4 महीना बीत गवा बा, आ सारे जवन है यहीं आके कुर्सी पे आराम से बैठा है, सेठ बन गया है, हैं? बैठ जा, सेठ। अरे कुत्ता का दिन का, हट। पैसा कब देबे बे? हाँ? सेठ जी। पैसा कब देबे? सेठ जी, बहुत जल्दी वापस कर दे पैसा, सेठ जी। एक काम कर, ई घर छोड़। अभी पैसा वापस दे दे, सेठ जी। ठीक है भाई, सेठ जी गए भाड़ में। अब पैसा गवा भाड़ में, तो उन्हन चला तुरंत घर से निकला। ऐसा? और ई घर दुआर जगह जमीन आज से हमार कब्जा। सेठ जी। ए का? सेठ जी, हमार मेहरारू है, सेठ जी। हम तोहरे मेहरारू का करी? ए सेठ जी। हाँ। ऐसा जुल्म जिन करे सेठ जी। ई जुल्म नाई करता ही, हम अच्छा करता ही। आज 4 महीना बीत गवा, ससुर पैसा दिहा, सेठ जी। पिछला जवन बा उहो भूल गए, हैं? अब फिर लइके आए तो उहो भूल। हम तोका उही टाइम पे चेताए रहे कि हमका पैसा चाहे टाइम पे, लेकिन तय टाइम से बेटाइम करे। अगला पैसा नहीं दिहे, फिर ओकरे बाद लइके उहो नहीं दिहे। अब आज से का चाहत है कि सेठ मर जाए, बुढ़ाई गया है, नहीं सेठ जी। पैसा डूब जाए? थोड़ा समय और सेठ जी दे दे। थोड़ा समय सेठ जी दे दे, आपका पैसा सब मिल जाए सेठ जी, बस थोड़ा समय दे दे। अबहीं यही घड़ी से तुरंत घरे से बहरे जा। ऐसा जिन करे। आज से हमार कब्जा बा घरे पे। ऐसा जिन करे सेठ जी, मर जाओ घरे। अब तोका तुरंत अबहीं जाके, चल, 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 मर जाओ सेठ जी। ऐसा जिन करे। हट, हट, हट। चल, चल। घर से बाहर निकल। चल। ऐसा जिन करे सेठ जी। सब पैसा मिल जाए। अब तोर एक बात न सुनब, तै चुप रहो। सेठ जी, सब पैसा दे दे। बस, अब एक्कौ शब्द नहीं, अब एक बात न सुनब तोर, तै तुरंत हियाँ से चल खसक। सेठ जी, हम सब पैसा दे दे, सेठ जी, बस थोड़ा। आइए भैया। भैया, ठीक है। ये सब का आते? कुछ ना भैया, तू घरे जा। के आई? कबे? ये हमार छोटका भाई सेठ जी। अच्छा, यही बारे कहत रहे? हाँ, सेठ जी। सरऊ नहीं त यही के पीछे कुल पैसा खर्चा करता है, हैं? हाँ, सेठ जी। यही के पीछे? एक ही छोड़ के दुलारे के भाई हमारा है सेठ जी। वही सेठ जी के लूट लूट के अपने भाई के ऐश करावता है, हैं? ऐश ना करावता है सेठ जी। बोल। का बात है? बात हमका पहले समझावा, बात का है? अपने ही भैया से पूछ, का बात है, पूछ। का बात है भैया, का बात है? भैया तो आज पैसा ले रहे ना, वो जौन गड़िया मांगत रहा है, इनसे कर्जा लेके गए ना, तोके बदे गाड़ी लेके आए ना, वो पैसा मांगा है, वो आगे का बाकी रहला। हमरे भैया हमरे खातिर, हम अगर जिद न करे होत तो हमरे भैया इनसे कर्जा न लेते न। तो शायद आहे कि हमरे भैया बहुत कर्जा ले होई हमरे खातिर। भैया, हाँ भैया। हमरे लिए आप इतना कष्ट उठाएन। नहीं पगला, ऐसे कष्ट तो बहुत झेल ले तोरे बरे। चाहे ई कष्ट उठाए बा? कबे? ई कष्ट उठाए बा? पैसा हम दिहे, हैं? जेबा हमार खाली। कष्ट ही उठाए। ऐसा लगा तो देहे तो लेबा ना, वही पे हाँ? भाभी, भाभी। लेबा ना? तू शांत रह। दे दिहू का? नहीं दिहू? सेठ जी, सेठ जी। हाँ। आपसे हम थोड़ा एक रिक्वेस्ट करे चाहिए। बोल, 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 का रिक्वेस्ट करबी? सेठ जी, हमका साल भर के मोहलत दे दे सेठ जी, हम आपके पाई पाई चुकाई देबे। साल भर के? हाँ सेठ जी, साल भर के मोहलत। कैसे भरोसा कैले? सेठ जी, हम भरोसा देते हैं, अगर हम साल भर में पैसा बस, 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 बस। उही के भाई है ना ते? नहीं, नहीं, उही के भाई है ना? ऐसा ना समझे जब ऊ ई काम करे बा, तो तहूँ वही करबे। भरोसा नहीं हो सके। सेठ जी, हमार हमका अबही चाहे तो अबही चाहे। सेठ जी, हम 1 साल के मोहलत लेते हैं। अगर एक साल में हम आपके पैसा न चुका पाउब, हाँ, तो बोल। तो हमार घर दुआर ले ले। पक्का ना? हाँ सेठ जी। बात से पलटबे तो ना? नहीं सेठ जी, अपने भैया खूब सोच समझ लिए। अपने भैया भाभी के सामने कहत है सेठ जी, बस एक साल के लिए, मात्र एक साल के लिए। सुन लिए का कहत बा, एक साल के समय हम तोन्हन के और दिहे, लेकिन अगली बार होश में रहे। अरे पगला, बताई देते। ये का कहत है? भैया, आप तनिको न घबराएं, बस थोड़ा से दिन के समय इंतजार और कर लें, बस थोड़ा समय। बाकी वो तो हम जानत है। सेठ जी का हम पाई पाई चुकाए देबै। उ पाई पाई कैसे चुके? उ जब घरे से बेघर होबे तब। बेटा हरा, अब हम जात ही। ठीक है? हाँ सेठ जी, आप जाएं। हाँ, जाब, लेकिन एक साल के दिन खियाल रहे, तहूँ सुन लिहे। इन्हन दोनों के बीच में तहूँ अहे, तीन जने, तीनों के बीच में बात बा, एक चौथा हम अही। आज अबहीं इही घड़ी से तीनों जने कान खोल के सुन लिहा और लिख पढ़ के धइ लिहा। भूले जिन, हम जात। ठीक है सेठ जी। हाँ। अरे पागल, एक साल में कहाँ से देबे सेठ के पैसा? भैया तू न घबरा, अगर हमका पता होत कि कर्जा दे के आप पढ़ावत लिखावत है या कर्जा से गाड़ी खरीदी, तो हम इतना बड़ा जिद न करी भैया। लेकिन अब आप हमरे ऊपर भरोसा करें, हम इतना विश्वास बा, गर्व से बोलत ही कि हम बहुत जल्दी हम अपने मुकाम पे खड़ा होए वाला है भैया। अरे ठीक है भैया, ये नौकरी पाई जाबे ना, तो तोरे ही गरीब भाई के ना करेजा बड़ा के हो जाई। नहीं भैया, मत घबरा तू। ठीक है लाला। तनिको न घबरा भैया। ठीक है। आज हमका बहुत ज्यादा चोट लगी भैया, जब आप ये हम देखे सेठ जी जब ऐसे आके कहे लागे, ये बात कब ना घबराए भैया। ठीक है पगला, तोरे बरे तो अपन जान हाजिर कर देबे। ठीक बा। ठीक। भाभी चल खाना। चला। एक केबल इधर गया है और ये वाला केबल कहाँ गया है? मैंने थ्री फेस का बोला था खींचने के लिए और टू फेस की गया इधर। मैंने बोला था थ्री फेस के केबल दौड़ाने के लिए, तो इधर टू फेस का केबल किधर गया है? अभी इस केबल के पीछे पीछे हम चल रहे हैं, देखते हैं केबल गया किधर है। तुम कौन हो? अरे हम जौन हई, हई, लेकिन ये ऊपर नीचे का देखत है? अरे यही देख रहे हैं, केबल गया किधर है? केबल हमरे ही गवा बा। तुम्हारे यहाँ? हाँ। क्या नाम है तुम्हारा? रवि नशीला नाम बा हमार। रवि नशीला? हाँ। कनेक्शन है तुम्हारा? रवि नशीला। हाँ। बिल 5 लाख बाकी है। बिल? हाँ, बिजली का बिल। उसको जमा करो, अभी फाइन लगेगी तुम्हारे ऊपर। तो यार, जना हम तोहका चीन्हत है। तुम चीन्ह रहे हो हमें? हाँ, हमका लागत हम तोहका चीन्हत है। यहाँ मत पर्चे बनाओ अपना, वहाँ पे चलो, पर्चे बनाओ तुम। सुन बे, हम समझ गए तै के है। तै ढेर के बोल जिन, आ नाहीं तो जवन चपाव चापब ना कि सही होइ जाबा तू। जाना? वही हरकेशवा के भाई है ना तै? भाई तो हम उनका ही हूँ। हाँ तो चुप मार के अब सीधे से एक साल पूरा होइ गवा बा। आ चला, अबले तो हम भूल गए रहे। आ चल के चुप मार के घर खाली कइ दे, आ नाहीं तो बहुत ही बुराई होए यार। चल। पहले हमारा घर नहीं खाली होगा, पहले आपका घर खाली होगा। चुप रह बे, तोरे जैसन कुकुरे के ना मार के खदेरब दुआर। तुमको नहीं पता है कि हम कौन हैं। अरे हम जानत ही हरकेशवा के भाई है ससुर। भाई तो हम हरकेश का हूँ, लेकिन इस समय हमारा जेई का पोस्ट है, हम जेई का पद पा चुके हैं। तुम चलो पावर हाउस पे, वहीं तुम हरकेश का और हमारा औकात नापना। चलो। छोड़ दे हाथ। हाथ नहीं, चलो वहाँ अपनी औकात दिखाना। हमको पता है तुम कितना बड़ा सेठ हो। तुम कर्जा दिए हो, जैसे कि हम लोग का खरीद लिए हो, और तुम्हारा पैसा हम वहीं चुका देंगे पावर हाउस पे। आओ। अच्छा, ए, रुक, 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 रुक। सही सही जेई होइ गया है का यार? तुमको अभी अंदाजा नहीं है कि हम जेई हैं। जब वहाँ पार हो पहुँचोगे, फिर तुम्हें पता चलेगा कि हम जेई हैं, डुप्लीकेट है या ओरिजिनल है। चलो। नहीं, भरोसा हो गया, भरोसा हो गया। हाँ, चलो। ओ, सुन ले, सुन ले। सही, सही है। सुना? सही, सही है ना? क्या लग रहा है तुम्हें? बेटवा, सुना, हमार बिला कैसे कैसे माफ कराई देते। तुम्हारा बिल नहीं। सुनो, सुनो। सुनो, सुनो, हमारी बात सुनो। हाँ। अभी जब हमारा भाई तुमसे लोन लिया था, कर्जा लिया था। ए बेटवा, सुन ले पहले। नहीं, नहीं, हमारी बात आप सुनो। कर्जा लिया था ना? हाँ। तुम्हारा जो लड़का है ननकऊ, हाँ। वो भी बहुत रुआब जमा के चलता था। अरे बेटवा, जाए दे, गलती हुई है। वो तब, गलती तब एहसास होगा। सुनो, सुनो, गलती उसकी तब एहसास होगा जब तुमको आके छुड़ाएगा तब। नहीं, चलो। बेटवा, नहीं बेटवा, सुन ले, सुन ले, सुन ले। नहीं, नहीं, हम एक नहीं सुनेंगे, चलो। ए साहब, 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 सुन ले, सुन ले, सुन ले, सुन ले, सुन ले। ए साहब।